नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई में। आज हम बनाए थे गेहूं के आटा से बहुते बढ़िया स्वादिष्ट नाश्ता, जौन कि आप सबका बहुत ज़्यादा पसंद आई। आप अपने बच्चन का खवाओ, उन्हें बहुत ज़्यादा अच्छा लागी। आप उनका ई टिफिन में भी दे सकत हो। तो एका बनावे खातिर सबसे पहले हम यहाँ ले लेना एक बड़ी कटोरी से गेहूं के आटा। एमन हम डाल देबे एक चुटकी हल्दी, लगभग एक चौथाई छोटा चम्मच है। आधा छोटा चम्मच हम यहाँ डाल दिया ना आमचूर के पाउडर, आधा छोटा चम्मच नमक और एक चौथाई छोटा चम्मच काला नमक, आधा छोटा चम्मच जीरा और साथे साथे आधा छोटा चम्मच अजवाइन डाल देबे। तो अजवाइन का हल्का सा ऐसे क्रश करके डालो तो बहुत ही बढ़िया स्वाद आवत है। तो एका हम डाल देने, साथे एक छोटा चम्मच एमहन तेल डाल देने। आप एमहन मसाला अपने हिसाब से थोड़े घटाए बढ़ाए सकत हो। अगर आपको तीखा पसंद है तो आप इसमें मिर्ची भी डाल सकत हो। यहाँ हम एक भर के कटोरी मेथी के पत्ती डालन है, धुल के अच्छे से काट लेने बारीक बारीक, और धनिया के पत्ती डाल देने थोड़े बारीक काट के। फिर एका अच्छे से मिलाए लियो और हल्का हल्का पानी डाल के एक हल्का सा नरम आटा लगाओ, जैसे आप रोटी के लिए आटा लगाओ तो वही मेर के लगावे का है। तो आप थोड़ा थोड़ा पानी डाल के अच्छे से आटा का गूँथ लियो। तो आटा अच्छे से गूँथ चुका है, आप देख सकत हो। तो एका हम रख देबे 10 मिनट करती, ताकि अच्छे से सेट हो जाए। तो 10 मिनट हो चुका है, आटा अच्छे से सेट हो चुका है। तब एका हम लोई बना लेबे। तो लोई जस भी आपका बनावे का हुए पराठा, आप छोटी, बड़ी, मोटी, जैसे भी वही हिसाब से आप लोई काट लो। हम हल्की छोटी छोटी लोई मन से काट लेबे और एका ऐसे रोल कर लेबे। आपका का करबे, सूखा आटा महन जौन लोई है, ओका लपेट के एका बेल लेबे। तो आप एका एकदम बढ़िया पतला पतला बेल के तैयार कर लो। बहुत आसानी से बेल जात है, बस आप अच्छे से आटा का गूँथो। आप देख सकते हो कितना बढ़िया से बेल के तैयार हो चुका है। तो यही मेर के हम सभी का बेल के तैयार कर लेबे। तो एका हम यहाँ तवा गरम कर लिया ना, अब ए पर हम अपन पराठा डाल देबे। जब एक साइड हल्का सा हो जाए तब एका पलट दियो। और आँच का आप तेज रखो चाहे मध्यम रखो, बहुत ज़्यादा धीमा ना करो। और दूसरे साइड जब ये हल्का सा पक जाए तो बस एमहन हल्का हल्का सा ऑयल लगाए दो, यानी कि तेल लगाए दो। और बस दोनों तरफ से हल्का हल्का जब चत्तियाँ पड़ जाए तब मानो कि ये हो गवा है। तो एका पकाए में लगभग 2 मिनट लाग जात है। तो एका अलट पलट के एकदम अच्छे से पका लो। तो आप देख सकते हो ये पराठा बन के तैयार हो चुका है। एका हम एक कटोरी के ऊपर रखे ना, ताकि नीचे का भी पराठा एकदम अच्छा रहे, खराब ना हुए। तो आपो ये पराठा अपने घरे जरूर बनाओ, आप सबके बच्चन का बहुत ज़्यादा पसंद आई। आप इनका टिफिन में दियो, वैसे घरे खाओ, एका सॉस के साथे खाओ, चटनी के साथे, सबका बहुत ही ज़्यादा टेस्टी लागत है। तो अगर आप वीडियो पसंद आवा है तो लाइक ज़रूर करियो। धन्यवाद।